अरे यार, कोरोना मा आए के बाद सब घरा वरा देखा बदल गया है यार, सब बन गया है यार। तो ड्राइवर देखा, एकदम यार, सब लुक ही चेंज होइ गया है पूरा। देखत हा, ई सारे कललुआ कहे रहे, कललुआ के आ जाए। रुका भैया। कितना बा भैया तहार? 500 भैया। 500 रुपये। तुरंत ले यार, घरे तक छोड़े यहाँ तू हमरे। ले, पूरा सही बा? हाँ, हाँ भैया। ए, और लायक ही यार। बस। हाँ, बम्बई से आए, हल्के में लेता है का? बम्बई से आए, कम बहुत बताया? बस भैया, बस। बस, चला। अरे भैया, जय राम। अरे जय राम लालो भैया, का हाल है? बस ठीक है। के भैया, अकेले ही? बस अब बम्बई से आवत है यार, अपने कलउआ के यार फोन करे यार, साला वो फोनवा नहीं उठाए से यार। अरे यार, उ तो वहीं जब से गा, हाँ, बम्बई जब से गा, उ तो घर से निकलबे नहीं करते। का बात करे? हाँ, हाँ। हाँ? तो घर ही रहा थे, हम निकलबे नहीं करते वहाँ से। तबे साला हमार फोन ना उठाए इस कलउआ ये। यही ना तो ना उठाए होगा। बा, हम बताई थी, रुका तो। चली बतावत ही हम घरे, चला तो देखत ही हम। आज ललउआ को तो बताई कलउआ के, हम साला हेरत है हमका। अरे बाबा। हाँ भैया। पला की। खुश। चलत ही तनी घरा, कलउआ। का हो भौजी, इतना दिन से भैया गा है, तोहार मन ना कहत का? भैया तो फोन कर आए। अच्छा। तार भैया कहन 2-3 दिन में आवे वाला है, मगर अबे अउबे न, जाए दा, अउबो न करे, अरे ना तब आवे, चले। तब चले हम। लेकिन एक बात ध्यान करा, अगर तार भैया आइ गई ना, जवन साड़ी देवाए है, आ जवन जाए को दिन हार देवाए है, भैया से बोले मत। अरे हम भैया से काहे बताओ, तू जिन बताओ बस। हाँ, हम ना हमका कौन जरूरत है बताओ। अरे कबहू जिन आवे। काहे ना आवे? अरे कबहू जिन आवे, हम तो रही। केहू के बताया जी। हम काहे केहू के भैया आइ जाए, अपने भैया से ऐसी जिन बताए, हम भौजी से ऐसे बतलाए। अरे हमका कौन जरूरत है बताओ। भैया तो हम नहीं तब चले अरे जाए। जिन आवे, जाए दे। अब का फोन करके देखो के जान हो सकत है, हम बताया जी नहीं। अरे हम काहे बिगड़ जाए। हमका कौन जरूरत है बतावे के? हाँ, बताए। अब की हम एकर लेंटर लदवाए देबे, साला परेशान है, यही बिना आए नहीं। अब देखा है ना, दरवाजा बंद कइके, अहन देखा, बतावा, ई सब ऐसे लगा है कि कलउआ के पैसा भेजी थी, उ साला करवावत नाहीं। तो वह है घर में, कबे कलउआ? कहाँ हबे? कौनो है? कौनो हबे ना, एहन देखा, पता न कहाँ चला गा है एहन। अब देखा, देखे का है, देखी, देखा, बतावा, ईंटा ही रखे हैं, एक साइड नहीं कइ पाएन सारे। पकड़, देखा, घाम में परेशान कइ रख दे हैं एहन। धत तेरी की, मेहरारू का हुआ है, सारे दोनों मिले पगलाइ गए हैं। तब एहन कोनो तेने चलता है। करे, ई का होता है, हाँ? घर में तोहन का करते है, हाँ? बताओ, का करता है तोहन, हाँ? हम साला हुआँ कमाए गए है, दो पैसा कमात है, आ तू हियाँ उठा करता हो, रासलीला करे आज का। नहीं ललऊ भैया, नहीं। करे कलउआ? नहीं भैया। तै का करता है? अरे हम एक ही ऐसे वीडियो दिखावत रहे भौजी के। महीना फीस मंगावत है भैया, फीस नहीं है, भेज दे। आ तुसे सारे हम अरे वो आज हमरे सर जी के बेटौना मर गया रहा, इबे हम स्कूल ना जा पाए सर जी। फोन कर रहे नहीं मेरे आज थोड़ा। तू यहाँ रासलीला करता हो। अरे नहीं भैया। निकल साले, साले, निकल हमरे घर से। दोनों जने यहाँ रासलीला करे, निकल ना तुरंत, भाग साले जल्दी। जा, निकल जा हमरे घर में, कोनो काम नहीं है तोहार सबके, जा।